बहुत जोर जाड़ होत बा बहिनी माया। फायदा नाई मन कहत बा, यही जान लिया। मारे ठंडी के, काउ बताई अब हम। एह ठंडी में ना बनावे के मन कहत है, ना खाए के मन कहत है। सही ता केहू बना के दे देत तो बिस्तरा पर खा ली तो परी रहित, हाथ गोड़ मूंदे, हैं, नहीं तो। बहिनी, आज दिवालिया मनावे के बा, आज दीपावली आटा हो। अगर पहुड़ी रहबे तो कैसे सामानवा जाब खरीदे बजरिया? बनवारी से कल्हिया कहत रहे ने, चलते खरीद लावा जा सब सामान। अब काउ बताई, हल करी कि जाई बाजार सामान खरीदे? हमार त इहे मना कहता, कोनो उपाय लगाई त बस बूढ़ा से बहाना मारी त वही लागे चुप्पे ली त निकर है, नाही तो। बहिनी, बनवारी के सथवा जाबे अपने ना, तो दुइ ठो साड़ियो मिल जाए। अब की महीना हमरे नैहर में परा बा बियाह, साड़िया 2-2 हजार के ले लिया बे ना, तो आखिर अब नहीं बियाह में पहिने के साथ होई जाए। नहीं तो साड़िया न मिले बुढ़िया के जान में। बुढ़िया तो हमारे ऐसे कंटाई है, ओके मारा मजाल नहीं ना कि चिरकुट खरीद ली हम कबो। पटरिया कौनो खान लइके जाई मेलहुआ वेलहुआ के, अहुआ ली खरीद है, नहीं तो पाऊ बना धोतिया खरीदे का। दुइ जनी हमरे देवरानी है, हमरी टाप खरीदे तो ना का खरीदे चले। तब आप में हड्डी बनी है न जनी कहाँ से। हाँ बहिनी, जवन चीज ली और हो बताई ली, अपना कबो जिंदगी में अपने आप से खरीदती नहीं, यही मनई के भरोसे बैठी रही है दुइ जनी। मटकी, अरे ए मटकी, ललकी, ए दखिनहवा। बहिनी जाना यक्का वहीं सोए के ना उठी बाटी का लागत है। हाँ, ये सब हमें लागत है भाई सौतिनिया है। ठंडी में ये सब 8-8 बजे ले सोबे करत ही, 7 बजे ले। ये देखी ता मेहरारू के घरे खाना बनत है, हमरे भाई सौते परा बा। अपने अपने मन का मनमानी भई बाटी, ना बोली ना डांटी, ऐसे अपने मन का भई बाटी है। जब मन कहे तब सोइहे, जब मन कहे तब उठिहे। बाहरी 10, 11, 12 बजे टीवी देखिहे, तैयारी 7-8 बजे सोबे करिहे। यस, यहाँ हमरे घर के पतोह है भतार काटिन। मटकी, ये मटकी, अरे सोबे करबू माई हमरी दोपहर ले तू। 7 बजा बाटे, कपारे पर दिन चढ़ आवा। तोहरे भाई आँख ना खुलतिया है। बहिनी बूढ़ा आई गई का लागत बाटे? हाँ, आई गई। पियखन बना ली खूब बढ़िया से, ताकि बूढ़ा जाने बहिनी फुरे बीमार बाटे मटकी। हाँ, नाही तो। ए मटकी, मटकी, ए भतार काटा, उठबू कि ना उठबू? मारी पछवा से वही लतवाई से। अरे माई रे, अरे राम हो, अरे दैया रे, सिनवा बहुत जोर जकड़े बा, बहुत जोर पिरात बा, अम्मा का बाटे? काहे का गोहरावतिया? अरे मटकी, तहाँ का भा रे? का भा आखिर? अरे अम्मा, काउ बताई हमें काउ भा बाय? आखिर बताउब तब त तू न मनबू कि हमें काउ होई ग बाय। हमरे बहुत जोर ठंडी लागत बा, यही हमरे सीनवा पे बहुत पिरात बाय। यही तो हम ना उठित है। मारे के सारी रात हमरे मारे ठंडी के जान पड़त रहा कि अब जियरा निकर जाए, इतना जोर दर्द होत रही पेटे में हमरे। अरे माई रे, अरे दैया रे। अरे राम हो, अरे दादा रे, लागत है बचब मुश्किल बा यही जाड़े में। जानो बहिनी, माँ बड़कई पतोहिया फुरे बीमार बा, का लागत बाटे? हैं? एके लागत बा ठंडी मार देहे बा। हे बहिनी, जड़वा वैसे हुअत बा, का करे, चाहे लड़का हुए, चाहे सयान हुए, चाहे बूढ़ पुरनिया हुए, सबका उहे हाल यह है। बस यह बा, पुरनियवन के ज्यादा लागत है, आ लड़कवा खेले कूदे में ना जनात, आ सगियनवा यहाँ सारा दिन बहिनी टहले में लाग रहत है, यही सगियनवन के कम जनात है। पुरनियवा यहाँ तो हुहुआवा करत है बहिनी, ऐसे उनका सबही जानत है, जान के जाड़ लाग बा। हमें लागत बा हमार पतोहिया बीमार होई के ज्यादा। हाँ, वैसे हुअत है बहिनी, अच्छे अच्छे के हिम्मत छूट जात बा यही जाड़े में, त का की नहीं जाए आखिर। मैं तनी मोटी तगड़ी बाय, हट्टी कट्टी बाय, कम से कम और नहीं 10 कुंटल का तो होबे करे, लेकिन तब पता नहीं कैसे जड़ाई जात है, ठंडी लाग गया करे। हमरे समझ में ना आवत बाय कि काव होइगा, काव ना होइगा हमरी पतोहिया के मटकी के। अरे राम हो, अरे माई रे, जियब मुश्किल बाटे। अरे माई रे, बहुत जोर पिरात बा पेटवा मा। अरे रे। चिंता न कर मटकी, चिल्ला ना। अब दखिना के पठाई त हम चाय लइके, गरम गरम तनका चाय पी ले तो अदरक उदरक डाल के, ओके बाद में बनवारी भैया के पठाई त जा दवाई लइके आओ डॉक्टर के से। नहीं डॉक्टर के बुला दी, नहीं हिम्मत हुए तो चला आवे घरे, दवाइया ववाइया कई जाए। अरे अम्मा, अरे अम्मा, जीव बचाओ, मुश्किल बाटे, हमका लेके चला जल्दी कहूँ का। नहीं तो लागत है मर जाब, बचबै ना। बहुत जोर जियरा निकसत बाय। जान परता ससुइया न लही पउबै हम। डॉक्टर वॉक्टर न बुलाओ, बनवारी का बुलवा दिया, लेके चले हमका डॉक्टरवा खिया का जल्दी से। रुक मोटकी, रुक, रुक, बनवारी बेटा को बलाइत है हम, परेशान न हो। सुधे पहुड़ जा, यार रजइया नीके ओढ़ ले मोटकी, ओढ़ के पहुड़ जा, हम बलाइत है भैया का, जा लेके जा तोका अस्पताल में भर्ती कर दिए, ज्यादा तबीयतिया खराब है तो लेके जाए। अम्मा बलावा, जल्दी से बलावा बनवारी जी का, हमका लेके चले, हमार दवाइया कराए लावे। ओ बनवारी बेटवा, बनवारी बेटवा, अरे तनिका हियाँ आओ तो, मोटकी बीमार होइ गए बहुत जोर से। अरे औत्या भैया, लई चलत्या का दवाइया ववाइया करौत्या। न जानी बहिनी हमरे मोटकी का का होइ गवा, नीक नीक रही बेचारी कलिया, रतिया में न जानी का पकड़ लीस का, के हर लीस हमरी मोटकी का, हमरे समझ में ना आवत बाय। अउ नहीं नीक रहत रही, घरा करावत करत रही बेचारी, का बताई। वैसे बहिनी ठंडी तो परत ही है, हमें लागत है मोटकी के ठंडी नंडी लागी है। हमरे बनवारू चला गा है, सुनत ना गोहराए से, जाई देखी तो कहाँ है, केकरे दुआरे बैठ के झलता है, गोहराए से ना सुनते वहू। गए बहिनी बुढ़िया, बड़ी मजा आई चूतिया बनावे बुढ़िया का। अब आवे बनवारी जी, उनका पलछुआई के लेके निकसी हियाँ से कौनो खान, और संझा के लौटब। हाँ, जो दियवा बारे के टेम होए तो, हाँ, नहीं तो। यहू जानत ही बहिनी, ये नहीं होशियार बाटी, लेकिन ना जानती, इनसे ज्यादा केहू और होशियार बा। रोज रोज चलिए के बनाई खवाई, गुस्सा लागत ठंडी में, पित कुआपई लागत है, नहीं तो। 1:30 में उठी, 1:30 में चली बर्तन माजी, चूल्हा सैती, खाना बनाई, सब कार हम ही अकेलवे करी, फूका पड़े जाए। आ दुई जनी बाटी वही करे, हम तो ना करब कुछ, जाए। का भैया सुखे, लेकिन यार जड़वा बहुत जोर होत है आज, कई रोज के बाद घाम वाम खिंचा निकसा बाटे, और तो लागत रहा कि अब की महीना पूरा चला जाए बदरिया बदरिया। हाँ बनवारी भैया, लागत तो वैसे रहा, घाम एक्को देखत है आज कई रोज से देखे के ना मिलत है, किंचा बा आज लागत है देखान बाटे भगवान, और तो ऐसे लागत रहा कि भगवान न जानी कहाँ घमवा चोरा के बैठा है लेके। यार नहीं के मारे ठंडी के ही जान ले, लकड़ी का तरी खत्म होइ गए तापत तापत तापता। और भैया हमरे मोटका भौजी का का हाल चाल ये है? और रोज होई का ना मुलाकात भई बाय, बताइ दिया हाल चाल वनहू का। ठीक ही नहीं है यार सुखे, का बताई मेहररुन के हाल बहुत खराब रहत है। तनी जोर गुस्सा लागत कि का बताई, जैसे मेहरारू बाय हमार। का भा भैया बनवारी, काहे का गुस्सान हा भौजी के ऊपर आए? यार, काव बताई, मेहरारू हमार मारे बाय खन खाए बाय, "चला बाजार, चला बाजार।" अब्बे यार, बाजार लइके ओका चला जाब, तो यही जान लिया, 8-10 हजार के खाले हमार बधिया न बैठाई, ऊपर ही जाए, नीचे न जाए। रात भर फुसकी फराइस, "चला बाजार, चलबा बाजार, जवन कहबा तवन करबा, तू जवन जवन करा लेबा, तवन तवन कह देब, लेकिन बाजार हमका लइके चला।" मारे बा कन खाई बा, उठ के चला आयन बिस्तरा पर से सुबेरा ही। अबहीं अपना परिन हुए, कहत रही, "आज उठब ना चाही जौन होई, जब तक लइके चलबा ना बाजार।" अब का बताई यार, मन ना कहत है, पैसा ज्यादा है नहीं, 10 हजार रुपया धरे ही, उहो खर्चा करवाए देबे बाय। अरे वाह बनवारी बेटवा, बनवारी बेटवा हो। यार माऊ पता नहीं का करता है यार, नहीं के सबेरे सबेरे हेरे बहिरी आए परी हैं। ए भैया, कौनो काम हुए तब तो काकी बलावती हैं, जा देखा तो का करे ता बलावती हैं काकी तू का। बनवारी बेटवा, तू हियाँ बैठा बाटे भैया, कब्बे से गोहरावत ही तू का, पूरे गाँव भर में हियर डायन, कहूँ तोहार पता नाई बाय। का बा रे माई, काहे हमका गौना भरन त हियर डाई सबेरन सबेरे? आखिर कौन तरी बड़ी विपत्ति फाट परी, हमका परेशान यहाँ तू हियरती यहाँ। अरे बेटवा, तू ना जानत्या, रतिया में मोटकिन के लगाता रहा। अतरे जोर के तबीयत खराब है, तुम्हें कुछ पता बा कि नहीं? ले जावा के दवाई करावा। जान पड़ता है बच्चा मुश्किल बा, अतरे जोर सीरियस यह है। ओके दांत वात खटखटात है खूब जोर से, पेट में दर्द होती है, चिल्लाती है। लेके भागा जल्दी चला का। का कहत है रे माई? आखिर का होइगा मोटकी के तनी जल्दी? हम त ना इतना सीरियस रही, जितना तू बतावत यहाँ। पिरात बा ओकरे पेटवा में। वैसे कहत रही सुहुर सुहुर मजे मजे पिरात है। ए दुनिया फुरे पिराइला का मोटकी के? बनवारी बेटवा, ओकरे हुआँ चिल्लाहट परी बा, चिल्लाहट। जा भागा लइके। झूठ ना बोली त चाहे चल के देख लिया। ए भैया बनवारी, का पता फुरे भौजी के तबियतिया खराब हुआ, काकी कहती हैं। अरे जा देखा तो, नहीं तो चली हमहू सथवा चली दवाइया करवा लाई भौजी के। जरूरी मोटकी लागत है कौनो पेखन कइके बैठी बा। ई जब तक हमका एकदम से बेच के गट्टा ना खा ले, तब तक एकरे रहाई से ना दे मोटकी के, हमें पता है। मोटकी खाए जरूर गट्टा बेच के। रतिया हमका करर खाई बाय ना, रतिया भर करा रे बाय। चला आज हमें बाजार लइके चल, हमें 10,000 रुपया काम बा, हमें इतना साड़ी खरीद, हमें इतना क्रीम, लाली, पाउडर, दुनिया भर के दिनी पुअरा झिपुअरा, ई मोटकी खरीदुवैया बा आज। ए भैया बनवारी, का सोचत हा तू? तू लइके जाबा कि ना जाबा? हमहीं जाई कहब ठेला वाला पर लाद के मोटकी के दवाइया कराई। आय बनवारी बेटवा, आखिर का भा है तुम्हें आँख मूंद लेहे बाटे मेहरारू ताय अपनी? तू अपनी औलाद की ताय नाय होता, अपनी परानी के ताय, तो किया का तू होबा भैया, मुँह फैला के लखत हा। अरे, अरे, ना, नाही माई, नाही। हम जात ही माई दवाइया करावे मोटकी, परेशान न हुआ अम्मा, हम जात ही। चला हम चलत ही, चली देखी तो का भा मोटकी का। चली भैया बनवारी, चली, तोर साथ भौजी दवाइया कराए लाई, पीछे हम लइके बैठ जाबे। नाही यार सुखे, तू रहा घरे, हम जात ही करा के लेके आउब दवाई। तू परेशान न हुआ, हम जात ही करा लाउब तोरी भौजी दवाई। उनका हम बैठा लियब गाड़ी पे, बैठ जइहैं हमका पकड़ के। जइहैं ना वैसे, अब तू जाबा कहिया हम ना, हम अकेला चलबे, देखे जइहैं ना। ठीक बा भैया, जा दवाइया करा लाओ, जो हाल चाल रहे बताया फोनवा कई के, अस्पतालवा पहुँचे तो। अच्छा, हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा भैया, सुखे जात ही। तो माई तो चल देखी का भा मोटकी का। बनवारी बेटवा, जल्दी जल्दी आवा। दूरी मोटकी पियखन के हे बाय, और ई बीमार उमार नाय बाय। चलत ही अब देखा भी मोटकी का काऊ भा बाय, काऊ नाय। हमका मारौ ना बलमुआ, जाबै नैहरे चली। हमका मारौ ना बलमुआ, जाबै नैहरे चली, जाबै नैहरे चली, जाबै नैहरे चली। हमका मारौ ना बलमुआ, जाबै नैहरे चली। तू है ऐसे यार हमारे नैहरे बहुत आया है। अरे तू है ऐसे यार हमारे नैहरे बहुत आया। रतिया बिरतिया हो निहारत गली, रतिया बिरतिया हो निहारत गली। हमका मारौ ना बलमुआ, जाबै नैहरे चली। हमका मारौ ना बलमुआ, जाबै नैहरे चली। हाँ बहिनी, ए उछिन्नी काटू आज पतर पुहकू आज हमार कहा न मान लिहिन, लइके न चला गए न हमका शॉपिंग करावे। तो दिया खेले है नैहरे न चली गए तो कहिन रहिए अकेले ठंडी में। उछिन्नी कटाऊ जौन सुनत नाई बाटे, जाए। आ जाए तो हम बताए रहे एक बिहान नैहरे चली जाब अगर न लइके गयो तो हमें शॉपिंग करावे, हैं। वैसे बियाह नकचान बा, वैसे। ऐसे झगड़ा कइके जाब, कुछ दिन रहब त जाए। उन्हें तो बहुत हैं हमरे, उनके बहुत हैं, हमरे बहुत हैं। जाए बैठे। आवा ले बहिनी, हमरे नैहरे बियाह परा बाटे। बतावा कौनो चीज हम पहिनब ओढ़ब ना, साड़ी धोती अच्छी अच्छी ना खरीदब, काने के ना खरीदब, गटई के ना खरीदब, तो का पहिनब हम हुआँ जाब तो? मेहररुआ नीक नीक पहिनत बिटिहनिन सबके। आ ये सब तो देखत सब पहिनब ओढ़ब। का हुआँ केहू खाब पियब देखत है? खाब पियब केहू ना देखत पेटवा में। सबही देखत पहिनब ओढ़ब बहिनी, केतना के पहिनत, केतना के काव करत है। हैं ले। ए बा मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया रे। अरे चल बहिनी, चल आई गए बनवारी बेटवा लइके जा दवाइया का, जा। करा ला बहिनी दवाइया आपन। मानो गई बलाई लाई बूढ़ा का। अब बना ली बहिनी पेखन, कि जोने बूढ़ा जाने बीमारी है मोटकी खूब जोर से, नहीं बुढ़िया जाई न दे दवाइया का। वही बहाना बा बहिनी घर से बहिरे निकसक नहीं निकराऊ न दे। है नाही तो बनवारी तो जनता है, मोटकी पेखन कई के पहुड़ी है। चला उछिन्नी काट गए, आज बहुत रुपया बचावत है, आज इनका बधिए बैठाऊ। मटकी, मटकी, अरे उठ बहिनी उठ, उठ, आइ गए बनवारी बेटवा, जा दवाइया खा जा, चली जा। का बा अम्मा, का बाटे? हमका बोलावा ना, हमार तबीयत बहुत खराबी है अम्मा। काव भा रे मटकी, काव भा तोर तबीयत खराब होइ गए? का जानत हो हमें काव भा बा, तू का जानो? तू तो घरे में रहते हो नहीं, तो तू हमरे लगे रहो रात भर, काव जाना? बस तोहरे भाव होता, तुहे जान पड़ता है, अपन तो कुछ पिरात ना, ना नीक हो। सबेरे सबेरे उठ के टहल तो हम करी थी ठंडी में, झाड़ तो हमरे लागत है, तुहे काव भा बा? तू तो वैसे चंगा है, घोड़ा भा बाटे हो। मटका, चलो, जानी ता तुहे काव भा बा। चलो, जाहे के ताए लागी हो, चलो, उहे कह दी, बस छुट्टी मिल जाए। चलो, हम जानता ही तोहार, जवन तुहे भा बा। अच्छा, एक बात बताई, हमें चिल्लाई खो तो रहा दिया, तू आपन रुपया पैसा धरे रहा, हमार दवाई ना करा, हमें मराई दिया, हम जाबे ना करबे, जा। का बनवारी बेटवा, का दुलहिन का बोला था? एक तो उनका तबीयत ना ठीक है, दूसरे बार बार आता है तू, लेके जा चुपाई मार के दवाई करावा, एका जान ले बस। माई कहत त वही उठिहैं तब चलब लइके दवैया करावे कि हमका घोड़हिया बैठा के लइके चलबे। चला गाड़ी हम निकालता है दुआरे, चलें। के उठिया बहिनी, मटकी संभार के उठिया। लइके जाए, दवाई कराए के लइके आवे, जा। अरे माई रे, अरे राम हो, चला, चला हम चलित है मजे मजे। देखत हा, देखत हा भइया हरो, एह मोटकी के कतरा जोर पियखन बनाए बाय। ये भाई सबेरे तक्का नीक नीक रही, एके तो हम जानी थी, ई रतिया में हमें असकै परेशान किहिसी, शॉपिंग करावे के ताई कि हम काऊ बताई, वही के ताई बनाए बाय पियखन। घर से निकसे पाई भइया, तो वही लागे जबरदस्ती न लइके जाए, न जाब तो कूद पड़े गड़िए पर से। इका तो ई नाटक बाय। जैसे भइया लइके जाए के बाय, नंगिन मेहरारू पाई गेन हम। बनवारी बेटा, जा लइके जा, देर ना लगाओ, जा जल्दी लइके जा। मोटकी, आओ गाड़ी निकारे, चलत ही दुआरे गाँव। उमनिया खाई दा, ए सैया, चल के मेलवा देखाई दा, हे सैया, हमके सारैया बजरिया मा घुमाई दा, ए सैया, हमके सारैया बजरिया मा घुमाई दा, ए सैया। अरे कौ नहीं के, बहुत पेखंडी हो, हम तुहें जानी थी। जान पड़त रहा मर जइहें, बचबई न करिहें। इतना जोर के जमा गौ पकड़ ले रहा, तिजोरिया पकड़ ले रही भैंसियों की। अब वहीं के इनका मेलवा घुमाई दी, चाउमीनिया खवाई दी। अब तुहें चलो कुल घुमाई दी। हाथी मोटका घबराओ ना। तुहें डॉक्टर के दुकान पर से घुमाए के लइके अउबे। कहूँ लइके जाब ना, एका जान लिहू तू मोटका ना। तू बहुत हमें जौन तू चूतिया बनाए के लइके आवत यहाँ ना, हमरे अम्मा के चूतिया बनाए दू हमका। चलो, चलो मोटका, घबरा ना। चलो तुहें डॉक्टरवा के खेस घुमाई त है। ए, एक बात बताइ दी बनवारी, चाहे खुश रहा चाहे नाराज, हम डॉक्टर वाक्टर खिए तो जाब ना, जान गया कि नहीं? चल के चुपाई मार के हमें शॉपिंग कराइ दिया बस, हमें इतना सामान खरीद दिया, जहाँ मन का तहाँ जा तू, जान गया कि नहीं? बताओ, इतना वसीला उठाएन, इतना पापड़ बेलन तो कौनो खान ये हमका लइके चलता है, वहू में कहत है हम तो डॉक्टरवा खिए लइके चलबे, का करे डॉक्टरवा खिए जाबे, का करे जाब डॉक्टरवा खिए, का लेके बा हमें? मोटका, चलो तू हमें बेचे पे लाग गए बाटू। जब तक बेच के गट्टा ना खा लेबू, तब तक तोहरे कहाँ दल कुसाला है। चलो, चार पैसा धरे यही ना, फूंक दी बार जा तोहरे पीछे। की ताई धरे बाटे तू? के की ताई धरे बाटे चार पैसा? हमारी ताई नाई धरे यहाँ तो। चुपाई मार के चल के जतना कहा था, उतना कह दे, हाँ बस। नहीं ठीक है ना, खाई जान गया कि नहीं? अरे नैहर में बियाह परा बा, इनसे कहता है दो तीन की धोती खरीद दिया 4-5 हजार का। चल के मैं चाहे और सब सामान खरीद दिया, काने गटाई के नाकी के। कुछ सुनते ना खरीदे का। आज कौनो खान एखन पेखन बहाना है, बहाना मारे, निकसा वहाँ घर से, ते बताओ तो डॉक्टरवा खिया लेके जाब। हमारे जाना तिजोरिया पकड़े बा, डॉक्टरवा खिया लेके जाई है। कुछ नहीं काटू। आज हमें शॉपिंग ना करायो ना, तो घरे में तुमका बेलने से मारब, एका जान लेहो। सबके सामने तो न मारब, घरे में तुमका बेलने से मारब। चला, इतना चुप्पे मारे हमें चल के सामान खरीदाए दे, हाँ। लड़ाओ ना, हम जानता है तू हमार जियब दुश्वार कइ देबू। चला, चला खरीद दी तोहरी ताई, जौन खरीदत हुआ, चला लाई लिया जौन लिए हुआ, चला धरे यही चार पैसा, चला फूंक दी तोहरे पीछे बढ़ जाए। बटुअरी ना चार पैसा बटुअर ली, कौनो कामे में लगाए दिया भाई। चलो, चाहे ताए लाग गया हुआ कह दी, चला। जानता हो ना, तो चला खरीद दिया। रुपया पैसा तो हरदम बटुरा करे आवा करे जावा करे, बियाह गौना हरदम ना होए, जे कहे होई जे जानता है, फिर बटुर ले रुपया पैसा। चल के मैता खरीदा, हाँ, जौन जौन कही जान गया कि नाय? मोटका, चलो खरीद दी जौन जौन कहा, चला, चला लाई लिया। रुपया कम पड़े ना, तो हम आओ के बेच दिहू। वही अच्छा, वही दुकान पे गिरव धर दू, हम अपन ओकर सब टहल वहल करबे, जब पट जाए तो चला उबे तोहरे घरे। आए? मोटकी, सुनता हो? अब आया बा तू, हैं? दुकानिया पहुँच गया तो का मोटकी मोटकी चिल्लात हो? हाँ, तो ज्यादा महंगी साड़ी ना लिहू, 500-600 तक का ले लिहू बस। नहीं रुपया को बचे बचे ना, ज्यादा हल्लाओ नहीं हम पैसा हो। लखा, जौन हमें पसंद आई, वो लियब, जान गया कि नहीं? हमसे तो नौटंकी ना करा करा, जान गया कि नहीं? अरे भैया, काहे दू जने आपस में बहस के है? बतावा का चाही? दुकानी पे आइके, तो इधर होइगा खड़ा होइके बहस के है। का चाही बतावा? अरे भैया सेठ, साड़ी देखावा, साड़ी 500-600 तक का, 400 तक का साड़ी देखा दिया, पाँच छः सात ठो वाला देखा दिया तो खरीदी है हमारे मालकिन। नहीं, नहीं भैया, इनका कहा दिया, 2-2, 3-3 हजार वाली साड़ी देखावा, हमें 5000 तक का साड़ी देखावा। इनका कहा दिया उछिन्नी काटूगा। ए बड़े हुआ से आवा है, 500 वाली साड़ी हमें पहनी है, भला हम शादी ब्याह में बताओ 500 वाली साड़ी पहन के जाब? तो सबके भैया मेरे में 500 वाली साड़ी शादी ब्याह में पहना थी? हमारे नैहर बियाह परा बा, 500 वाली साड़ी पहिना के ले गई है। जा तेरी मेहरारू की भला हुए, जहाँ रहे हुए ई मोटकी, हमार बेइज्जती कुल करावा करत, कुल गरियौतिन रहे मोटकी छोटकी। जा, आज तू हमरी साथे आइ गयू जिंदगी में पहली बार, जान लियो। अब तू कबो हमरे साथे आवे के ना, तरस जाबू। अब तू जाए भयू, चला मरत रहबू तबो न कहूँ लइके जाबू। दादी देख लिया, देख लिया, ई 1500-1500 का साड़ी यही, देखा मन का है, नीक होए तो निकाली यही मगा और। ये का कहा दुकान वाले भैया, हम तुहका दादी देखात ही दादी, हम तुहका दादी नजर आवत ही, जौन हमका तू दादी कहत है। भले मोटकऊ, भले, बहुत अच्छा। बहुत अच्छा, बहुत आई रही हियाँ, आई रही साड़ी लिए, शॉपिंग करे, कइ लिया। जहाँ जाबू ऐसे कही जाबू, वही लायक तो हइये बाटू मोटकऊ। ना थी मोटकऊ कि हम अबहीं छोकड़ी लागी थी, छोकड़ी, हाथी अस बाटी मोटकऊ, छोकड़ी लागत थी। दादी जैसे है वैसे कहत ही। अबे भौजी कहबे तबो खराब लागे, चाची माई कहब तबो खराब लागे। जस उमर दादी है वैसे दादी कहत ही, दादी कहे लायक हाउ, तो दादी कहब ना, बेटा पतुआ वाली तू हाउ, उमर में देखात हूँ। का भगवती माई धरे है जगटऊ। हम तुहका दादी माई लागी थी, बतावा। अबहीं हमरे नान भरे के गदियाला बा, हमरे पतोह तो अउबे नहीं करती। हम अकेलवा यही, हम इनका दादी नजर आवत ही, दादी। जबनिया आपन संभार के बात किहा, और तोहरे दुकान पे साड़ी का हम कुछ न लेब, जा, घरे रहा आपन। ए बहिनी, गलती होइ गई, गलती होइ गई, ना जा, दुकनिया छोड़ के ना भागा, सड़िया लइ लिया त जा। अब हमसे ना जानत रहन, अब जैसे हमें समझ में आओ वैसे कहन तुहका, अब लइ लिया त फिर जा भाई। वतनी दूर आई है तो लइके जा, बहुत बढ़िया बढ़िया साड़ी रखे, जस काबू देखाऊ, 5-5 हजार तक का, अरे सही दाम में लगा दिया, खरीद लिया जा।